आज के बाद हमरे कहीं अगर तू देखाई गया, तो बीसन लाठी मारब, घरे तक मारब, दौड़ाए के मारब, जहाँ रहबे हुआँ मारब, लेकिन मारब जरूर। चलिए, आम तोड़ लेत हैं सब साले, ससुरारी का चला गए, सारा आम पीट ले गए। आवे तो आज एक आध जने के पीटब कस के हैं, इनका बिना पीटे ना सही होई। आवा ससुरारी का चला गए, सारा आम पीट लेहन। अभी बुढ़िया जौन यहाँ एहू कहाँ कहत रहे कि ना जाई, अब ई ससुरारी के गए के संतिया। आज देखली न साइत, देखली न साइत। यार, बाबा वाला अमवा यार, फरा है, तोड़ लेई का यार आज? आज बुढ़वा दिखातो नहीं यार, कल तोड़ के लइ गए रहे। आज चली तोड़ लेत ही, देखी का कहत है। बिरजू, हाँ। अरे कहाँ रहे आज? ढेर दिन पे देखाने, तोहार पता नहीं लागत, ब्याह शादी होइ गवा। अरे तो का करे, घूमत टहरत ही अपन, अउ का बताई। अच्छा, आओ, आओ, बैठा। का हाल चाल यहाँ? और सब बढ़िया है, अपन बतावा। सब ठीक है। बाबा कुछ ले आवा, खवावा पियावा। अरे का खियाई, तोहार मेहरारू देखी के मारी पगलऊ परेशान हा, हमहू के मरवाओ गया का? अरे यार, सुरतिये खात ही, मारवावे कौन उमर बात किया है हमार तोहार? हो यदि खियाए दे, ना हो तो जाए दे, हम जाते ही भी अपन हो का बताई। नहीं, जा जिन लिया, खाए लिया, आ यहाँ तो। या बा तमाकुल खाए लिया, सब बढ़िया है। हाँ, सब बढ़िया है। तो ससुरारी का रहे तो। अरे सारा आम तो पीट ले। अरे यार, सारा आम का वो गाँव को तोड़ लेके, वो गाँव को तोड़ लेके, कितना आम गाँव को तोड़ लेके, तू का तकावत हा? अरे तकावत है तो ही रोते रहे, ताके रहे, तो आज पता ही नहीं लागत। अरे हमार पता लगे का बतावत है, अब जौन है आम पूरा देखा था, सब तोड़ ले गया तो आराम जौन है। अब बतावा कहाँ लिया ससुरारी के रहे, कोई से लियाया खाए ठीक है। हाँ, खाए पी के लियाए। और सब बढ़िया है, सरहज रहा है? अरे खूब बढ़िया है, तोका बुलाए थे हमार सरहज में। अच्छा। भेंट करे जरूर। चला ठीक है, का दिन चलब। कहा थे तू खा ब्या? बना दिया। तो अच्छा ही बात हो बाबा। अमवा यार, कहाँ ढेर फरा रहा, तो तोड़ लगी तो देखा। बहुत आम फरा रहा है। अरे सब पीट लेहन। रात में तो चला जाबे सोवे, रात में तकबे ना। हाँ। बिरजू की बात है। कसो बिरजू? हाँ बाबा। अरे तोहार मेहरारू आज छोड़ती नहीं रही, घरे से निकल ही नहीं पावत रहे, कैसे आज बहरे होइ गया? अरे तोहरा बुढ़ी नहीं छोड़ती नहीं, आजकल जाना था केहू छोड़ा था का केहू अपन मेहरारू? का? अरे तोका बुढ़िन के चिंता परी है, बुढ़िन के तो सबको देखे के बा। अरे तो हमहू जौन सबके देखे के है ना, जब तू छोड़ के भाग आया तो आम ताके हमहू घरे भाग आया, यही देखे हम कहे जाई देखी आम हो। बिरजू। हाँ। तोहार भइया संकटवो वह देखात बा, आवत है। हाँ, देखत ही वह आवत है। हाँ, आवत बा। अरे, एहू को मेहररुआ छोड़ देहेस का? अरे बाबा, ऐसे ना कहा, हमार छोट भाई आते है वो। हाँ, छोट भाई आते है, आवत बा, वह देखत तो ही आवत है। हाँ, आवत है। हो केहू गेहूं काटता, केहू धान पीटता, केहू गेहूं काटता, केहू धान पीटता, एगो मोर बा भतार खाली। यार, एक तो बात बहुत सही है, गाना बढ़िया गाए दीना, लेकिन तय तो वह पब्लिक सुनवैया होते ना, तो आज हमका अवार्ड मिला होत गाना में। ये सब का जाने हमरे घरे के मनई। जाई यार, तई चला जाई, बाबा ही लगे बैठ जाई का। अरे वह देखात है, रुका तो जाई तो। अरे कस भैया। भैया, का हाल है? और भैया? अरे ठीक है यार, और बताओ। कब आया, कैसे आया हो? अरे आए हैं यार, दोपहरिया सोचे तने देख जाई यार। नहीं। आम एक जौन है टकोरा कोरा बिन ले, तो देखा तो ये आम बाबा के आम सब तोड़ ले गया है यार। एक बात बतावा। हाँ। काहे झूठ बोलत है? का भा? काल की गोरवा तो बाबा तू ही तोरे, अब का दोबारा तोरे आए हैं का? अरे यार, तोड़ ले चली दोपहरिया में ना हो तो मैं सोवत रहा, तो का करे बाबा? तो पहले हमार बतिया सुना। हाँ। तू खड़ा रहता ना, इनका बतिया में उलझौता बुढ़ऊ, तो हम इनके तेल के जौन चार टिको हाँ, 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 दिन के लगे भाग गए। तुम्हारे देखा था, बहुत आम फरा है, नहीं, तोड़ लेकिन लिया। हाँ, हाँ। कि बुढ़वा के तू आज बाती में उलझाए रहा। हाँ। और एक ही आज पूरा आम पीटे का है, ये जहाँ जौन एकाल ससुरारी गए रहे ना, आज एको आम न पइहीं हमें। अरे यार, सही कहत है यार, वहीं देखे यार, ढेर तोड़ तोड़ लेके गए हैं अमवा। हाँ, तो जब आवा चलिए, अपनो सब तोड़ लीन जाए इनके अमवा, यही बतिया फंसाए रहा जाए। इनका जब तू फंसौबे या तू बड़ा भाई है, तू इनका बात में फंसावा तो हम फंसाए रहबे ना। आज इनके। हाँ, चली जाए? हाँ, चला जाए, चला का कहत चला, तू आगे आगे तू बोलत रह, हाँ, पिछवा लाग हम हुआ बाटे, चला, से निकल। चलो। का बाबा? हाँ। अब बुलाया का भा? तुम बुलाया है? बैठा तो बताई। अच्छा ठीक है, चला बैठ जात बाटे। तोहरे बगिया में आई थी, पूरा देखत है, गोड़ हाथ एकदम गंदा होइ गया बा। तो बतावा कैसे यार देखाई गया? तुहू तो नहीं देखाते, हमका तो जौन होता है होता है यार, तोहार कैसे देखाई गया? काल कहाँ चला गए रहा? कब है? कुछ नहीं यार, देखा कहीं तो बैठ जा, तू काहे उठ के नाचत है, इतना चटक के उठा, हम तो कहे कौनो चुतरे के नीचे सांप हो पाई गया, नहीं, हम देखे, हम कहे यार, अम्मा सही कहत है यार, के तोड़ लइ गया है। अम्मा तोहार के तोड़े से? अरे, ई बिरजू जाने, ये देखत रहत इनके घर वाला के। हाँ भैया। कैसे यार, कैसे कहत है नहीं बिरजू जाने? नहीं यार भैया, ऐसे जौन है इनके आम देखत हो यार, का कहत है, तोड़ लइ गया है ना बाबा। हमार बात सुना, जाते आराम से घरे, खाना पीना तू खाता, का मतलब वहाँ दोपहरिया में लूक वूक लाग जाए, भियान तोहका बोतल चढ़वा पड़े, हाँ? नहीं, बिरजू से पूछा, का बिरजू? हाँ। जाई अब देखे आम वाम। अरे हम ना देखब ओखब तोहार आम। हाँ तो बिरजू। हाँ बाबा। तू दोनों भाई आज बगिया में कैसे देखाई गा है? अरे चला, एक घूमत हरे। मेहरारू छोड़ती नहीं रही, कैसे आई गया? अरे जब बुढ़ी नहीं छोड़ती तो हमहू सब नहीं छोड़ी, देखा आई गए बगिया में घूमत टहरे। अब देख ले, ये होत है, हम यही बिना चुप रहे हैं कि भाई हम बोलब तो तोहका खराबइ लागी बाबा। अबे बड़ा भाई होई कि अब इनके मेहरारू नहीं छोड़त रही, नहीं आवे देत है, तो हमहू तो छोट है, हम तो नान्हे के बाटे, तो हमार कहाँ छोड़े वाली बा? हमार तो और कहत है, ई घरे में बैठा रहा, भाजी काटा, साग काटा, खाना बनावा, गोड़व मींजा। अब का करी बाबा, संझा गोड़व मींज देई। ले यही करा, और का करबे तू सबके, और तोहार लोग का का होई की? अरे कहूँ जा देश परदेश कमा, चार पैसा के मनई होइ जा, नहीं ऐसे रह जाबे हियाँ। अरे तो बाबा, अब चार पैसा के मनई तो बाटे, अब कैसे मनई होई? हाँ, अब चार पैसा आई थी तो हथी मांग ले तो मनई होइ जाई थी। ये करबे, ये दोनों जने करया, यही घरे में घुसुरा रहा। चला ठीक है बाबा यार, ये आई थी करे ला यार, चिल्लावे करत थी जब देखा तब आके यार बुलाई दाम। है कि का कहे, चार पैसा के मनई। हाँ। अब आई तो बाबा के जेबुआ से निकाल ले थी चार पैसा तो मनई ऐसो होइ जाई। ऐसो अपने लोग कोई, अपना सब पैसा कौड़ी कौन जरूरत है यार? बाबा तो यहाँ देबे करी है। ना होते तो चला ठीक है, अब तहीं तो तू बगलिया होता, चार ठी तोहरा मुँह झाड़ के जाए, 1 किलो बेच ले दुकनिया, तो हम चार पैसा के मालिक होइ जाए, तो चार पैसा कमी हमका लोग के आए का तोहरे दुआरे? लोग आम पीट के लइ गया है, सब मेहरारू के देहे है। अब चला तोहार लोग का बताई। ई बुढ़वा बहुत गलतइ बोलत बा। अबही बाबा हम बोल दे तोहे खराब लाग जाई, पहिला नंबर एक बात ध्यान रख ले, तू हमका बोल दा चली, लेकिन अगर हमरे मेहरारू को बोल देबा तो हियाँ उठा के तोहका पटक देबे। हम जात ही हियाँ से, आज के बाद देख्या हमका घोराया जिन दूरी से, ना हमरे घरे कहीं देखा। बोलत है कि कहाँ था मेहरारू, हमसे बर्दाश्त नहीं होता यार, केहू बात करे तो मेहरारू के बारे में। हमसे लोग से बोला है, अगर हमसे लोग से कहाँ से चला चलाए मान। अरे बुढ़ा आदमी है ना, वो का कहते सोचा था जे इनके छोड़ा जाए तो बताओ कहाँ था कि अब चलते हैं, हम चला जाते हैं। बात बेकार लागा था, केहू मेहरारू को ये सारे मेहररुए गुलाम रही हैं। अब जात है महू खाना पीना खाए, अब देखा यहाँ करे। चलो। अरे भौजी। हाँ? का भा? अरे भैया ना कहाँ बगिया में बहुत तोहार बुराई करता है बाबा से। कौन बुराई करत है? अरे बहुत बुराई करता है, हम नहीं जानी दावत है भैया। इन बहुत बुराई करे लाग है, घरे से बहरे जात ही कहूँ तो बुराई करत ही, आवे तिनके आज बताई। बगिया में जाए के गा हाँ, दुन्नो मिला गा है। दुन्नो जने? हाँ, बहुत बुराई करता है तोहार दुन्नो मिला बाबा से। बाबा से बुराई करता। हाँ, जौन बगिचवा नहीं तकते हैं। हाँ। हाँ, गा रहे हैं ना, हम वही झटके। का बतिया है? अब वहीं आवत है भैया, पूछ लियो, नहीं हम जाते हैं, वहीं आज यहीं डटी। चला ठीक है, आवे तनके बताई थी, जौन जात ही घरे से बहरे निकरी ही बुराई करा थी। आज न होगा, आज न होगा, बताई बहुत बुराई करा थी। आजे गए ना, आजे शुरू हो गया है बुराई। चला यार, आवा चली जाए भाई घरे, ई बुढ़वा के चक्कर में तो आज दिमाग खराब हो गया। कहाँ थे आज, का बनावत यहाँ? हाँ? गुस्सान यहाँ का आज? हाँ? पहले बतावा, तू कहाँ गा रहा है? कहूँ नहीं गा रहे, घूमे बगिया में। देखा तो खूब घूम घूम बुराई होती है। अरे, कहाँ कहाँ गा रहा? केथाऊ नहीं, बुराई नहीं होती है। लिया पहले पानी सानी पी। नहीं, हम पानी न देब, न खाने पानी देब, न पकौड़िन बनाई देब। हम अपन बनाउब, खाई लेब। ई का करे है? बुराई कई के आए है, तो ओका के दे? अरे, बुराई केथा करे गए रहे? के बतावत रहन तो ओका बुराई करे गए रहे? हम सुने हैं। चला ठीक है, फिर तो हमका का करे के है? अब जौन समझ में आवे तौन करा, हमरे बस का नहीं है ई घरे में रहाए वहाए की। और पकौड़ी सकौड़ी हम न बनाउब न खवाउब। चला ठीक। रोज का आदत या, जाबे घूमे बुराई करबे, न आम लियउबे एक ही दाल में डावे, न कुछ नहीं। रसवा आज का बनाए बाटू? ये पकौड़ी छाने यहाँ का? हाँ। हाँ, तो लावा हम खाए थे, जा तू उठ के पनिया लेता तू। पानी वानी हम ना लिया जावे। कहे का भा? नहीं, हम ना जावे। अच्छा, जा, जा पिए, का लेता कुछ उहे बन जात। जा, भर के पी ले। अरे, भर के पी लेबे करबे, लेकिन जा तू खुदे लिया आइ दे ना। गरा घूम के आया, जा भर के पी। तो गत रहे घूमे, घूमे थोड़ी करे, गए आम तोरे बाबा रे चुराए के, लेकिन बबुआ बैठा रहन, चोरी नहीं होई पाए तो तो जा फिर लई आवा, अमुआ कहाँ रखे है, ले आवा दे। अब बुढ़वा बैठा रहन तो कहाँ से लई लेई हम? चला ठीक है, हम सुने हैं कि झगड़ा, वो बुराई जाए करत रहे हैं। ए भगवान हो, का बतावा ई मेहरारून का, का या कौन तोहरे अब शंका घुस गया भैया? अबहीं ना रहन झगड़ुआ बताए के गवा है। 5 साल बियाह भय होई गया, 5 साल से आज तक ई दुआर छोड़ के हमका कहूँ बहरे नहीं जाए दो। सुबेर होत त लइके झाड़ू दे देबू, एका बहारा, संझा होत त गोड़ मिजवाबू और तेल ठोकवाबू। अब आज तक बहरे का चला गए तो बस इतना बुराई तोहरे लिए होई गए। चला संझा गोड़ मिज देब, जा तक लियावा उ का, का पनिया लेता। आज तो गऊ कम से कम पानी लेके लावा, पानी वानी पी ले, तो ओकरे बाद चली फिर घरे में। चला, का अभी पुछावा हुअन भइयो आ गए रहन साथ हुआ ना। का पुछावे के, का भा जौन बुराइया करके आए हैं। कैसी बुराइया करे बाटे? अरे बाबा से बगिया में गए हैं, पानी पी ले। अरे उ बुढ़वा गया आम चोरावत रहे, उ बैठा रहा ना खुदे मूड़े पर, ओका कैसो हम भैया हटावत रहे, उ बुढ़वा हटता ही नहीं रहा ना। अब हम नहीं है, झगड़ुआ आ रहन, बताओ, चला पुछावा। इहे सार झगड़ुआ कौनो काम धंधा नहीं रहत, बस चल दे दुआरे खाए के तोन हिलाए। अब आए के झगड़ा लगवाए दे, चली देखी का बा। गए रहा घूमे बगिया में, आम ओम भी नहीं गए रहा है। हाँ। तब हुआँ बुराई उराई होत रही ही। अरे बुराई का होत रही माँ, बहुत बड़ी झगड़ा हुई गई हुई। काहे झगड़ा होई? अरे अब का करी, अब भैया आओ देखा झगड़ुआ आए रहन बताए के गा बात है। अरे तू गए रहा हुआँ बाबा से बुराई कई आए है। भैया तोहरे हियाँ कोनो आग लागी है का? तो का हमरे हियाँ पाथर पानी पड़ता है का? हमरे हियाँ तो आग लाग गया, पूरा सिलेंडर फाट गया, पूरा घर के दीवार फाट गया है। जब से आई है तब से घरे में एकदम सुकून का जीवन नहीं बा। एकदम जान ला मेहरारू के पूरा आग लाग गया है। ऐसा होता है जैसे दूरी से ताप ले, हमार हाथ गोड़ ठंडा जाए। वही हाल भाई हमरे हियाँ लाग बा बहुत तगड़ा। हमका बतावत यहाँ कुछ खाए पिए के देबे न करब तो ओका जो ना मार भगा दे। तो आवा ताप लीन जाए। तू सब जने जात है घूमे टहरे, बगिया में बुराई करत है, के देई तोहका सब जने के आई, एक तो 5 साल होई जब बियाह भए हियाँ, 5 साल में आजे घरे से निकरा ही, आजे बुराई के या बुराई कह के चला गवा दूनो जने के। झगरुआ आए रहन बताई के गवा। कहाँ बा झगरुआ हो, बोलावा बहिन। जाओ का अब जा बोलाए के लिए आवा झगरुआ। बतावा। ए यार भैया जाता तो झगरू घरे चला जाता, उनका तू बुला के लिए उतर बता। चला जा तुरंत लिया गया, जब तक इनका आज पाथर पानी ठंडा ना होई तब तक आज जीव ना होई। झगरू, ए झगरू, केवाड़ा खोला। का बात ये, चला यार, बतावा का? का बात भैया? अरे, तो काहे झगड़ा लगवाया है? चला। कहाँ झगड़ा लगवाया है? हम नहीं जानित भैया रे। अरे, ऐसन कौन बात भैया? झगड़ा काहे लगवाया? छोड़ा यार, ये भैया यार, नहीं पूछा, नहीं पूछा भैया, पूछा। का भैया झगरुआ भाई आए रहे, तू बताए के गया है, इन सबे आमे के बगिया में गए रहन, कौन कौन बुराई करे? अरे, बहुत बुराई करते रहन, लेकिन हम नहीं जानी तो नहीं तब। हमका फंसाए देहे आए हम। हाँ, तू जानबे कहीं, तू जानबे कब, जब तोहार बियाह शादी भा होए तो जाना। तू खाली दूसरे घर में झगड़ा लगा जा, तोहार जैसे नाम वैसे तोहार काम, झगड़ू नाम तो झगड़ू काम। ये तोहार काम आ, दिन भर को तोहरे करे धरे के तो बा नहीं। ई मेहरारू से लूज लगा, उनके लगाए दे, फलनवा के जाके मेहरारू लूज लगाए दे, तोहरे ये सब काम बा। ई बताओ तू कब में देखा? बताओ। ते घरे में झगड़ा लगावत है आए के बिना कौनो बात का, वहीं तो कहीं ऐसे अरे भाभी, ए, बचावा रहा दे। लड़के के मारा जिन। काहे ना मारे? जब हुआँ बुराई करके आया तो बताए से। अरे तो उ बतावा ना का बुराइया है, बाबा को बुलाई ले ही ये भाई तुरंत। हाँ, जा बाबा को बुला के आवा। हाँ? नहीं बतावा, नहीं बाबा को बुला के आवा। ए भैया, हाँ। तू निपटत रहा, हम जाते ही बाबा के लिए। नहीं, नहीं, चल, ये बुलाओ, काहे बिना झगड़ा लगा दिए? हाँ। चलता यार घरा, तो तई के का कहा थिन, 2 मिनट का काम रहा ना, आवा चली जा, देख लीन जा का दिक्कत यह है। चला। हाँ, आवा चला, चला आवा चला, तुरंत ही आवा चला जा। चला। चलो। चल। बुरइयन के सब करत रहे, आके हमका लोग के खाना पीना नहीं देत यहाँ, गुस्सा नहीं यहाँ। बुराई भलाई केहू के नहीं होत ही, आपस में बात होत रही, काहे झगड़ा लगवा दी? यही झगड़ुआ लगवाए से वही झगड़ा आए के। अरे तो उहे तो झगड़वा लगवाए बा, केहू के घरे में पानी बरसे चाही तो हमरे घरे में आग बरसत बाटे। बतावा, मेहरारू कहत कि का कहा दिन, जब से आई यही तब से हमारा सीधे मुँहे बोलत नहीं न कुछ, मुँह इधर घुमावती है, कहूँ इधर घुमावती है। अब का करी, कितना समझाए कि का कहा दिन, चला बर्तनौ धोए देब, गोड़ौ दबाए देब, तोहार लड़िका के हगिसो बहाए देबै, जौन जौन कहबू तौन तौन तोहरे लिए धनिया कइ लेब, लेकिन गुस्सा जिन। झगड़ुए तो आज बताए से का हम सब सुने गए रहे का? ये तो आज बताए, तबे तो कहत है। ये झगड़ुए तो हियाँ आओ, हियाँ खड़ा हो। हाँ भाई। का पहिले बात इनका दू जने के बताए का बताओ? आई बगिया में बुराई कई कई आवत है, बतावत है कि बुराई नहीं करे। हम लोग, हम बुराइये नहीं सुन सके, हम बुराइये नहीं। एक आखर बाबा कहें कि तू लोग मेहररुए के उड़ात है, तो बल्कि हम इनके ऊपर गुस्साई करे। हम कहे, देखा बाबा, हमरे लोग के बारे में जितनी बुराई करे को कही दे, हमका कौनो दिक्कत नहीं है, लेकिन मेहरारू के बारे में बुराई ना करा। पूछ ला। बिना बताएन बुराई होत रही। तो पूछ ला बाबा से, ते कहाँ रहे बे झगड़ुआ जौन सुन ले? अरे वही पेड़वा पे ये देखत रहे, ई खातिर हम ढंग से देख हो नहीं पाए, जाए दे आपकी दाएं। चला ठीक है, जा भाग जा। जा, लेकिन अब सुन लिहा, आज के बाद हमरे कहीं अगर तू दिखाई गया, तो बीसन लाठी मारब, घरे तक मारब, दौड़ाए के मारब, जहाँ रहबे हुआँ मारब, लेकिन मारब जरूर। आ तुहूँ तक ध्यान से सुन ला, ए तरह कौनो के बिना क्लियर बात सुने मुँह ना फुलावा करा, भौआ हर मुँह फुलाई लेबू, ऐसे चल देबू, ऐसे ऐसे बैठे बैठे। चलिए यहाँ बताओ, चला यार। चला। भैया, अगर आप लोग को वीडियो पसंद आया हो, I hope आप लोग लाइक कीजिए, शेयर कीजिए और कमेंट भी करिए। लोगों में ये वीडियो इतना फैला दीजिए कि इसका व्यूज जो है 2K आना चाहिए। और आप लोग ये वीडियो को 2K like अगर आप लोग दे देंगे, व्यूज दे देंगे, तो हमारा नेक्स्ट पार्ट भी आने वाला है। ठीक है, लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब करिए चैनल को दबा के। लोगों में ये वीडियो आप लोग फैला दीजिए।